पहले उठ के देख ले, आरी बगल मनई है ना कौनो। है भाई, माल है। माल है ना? आओ, चलिए। रुक। चल। नहीं, आदत गंदी है, काहे चोरी भी ना करते बे तै? क्यों भाई, तुम सरदार हो? अरे नहीं साहब, हम सरदार न भाई। अच्छा, चलो ठीक है, तुम हम निकलो। नौटंकी में नाची थे बस। चलो निकलो तुम, इसी को ले जाएंगे। साहेब नमस्ते। नमस्ते। साहेब, रिपोर्ट लिखे के बा। किस चीज की रिपोर्ट? आज रात के मेरे घरे चोरी होइ गई बा। चोरी हो गई? हाँ। चोर का नाम बताओ। अरे साहेब, जब चोर के नाम पता होत तो हम खुदे ना चली गई होइत, ओकरे घरे ला ले होइत सारा सामान आपन उठाई के। कौन कौन सा सामान चोरी हुआ जो सारा सामान बता रही हो? अरे सारा सामान, कपड़ा लत्ता सब उठा लइ गएन, गहना गीठी उठा लइ गएन, दुआरे भैंस बान्हे रहे, भैंसियो मा खोल लइ गएन। अरे तो तुम कहाँ थी? हम अंदर सोवत रहे ना कमरा में। अरे तो अंदर सो रही थी तो बाहर कुछ जो है, जैसे क्या बोलते हैं, तुम्हारे माता पिता नहीं हैं जो कि बाहर सोते होंगे? अब बुढ़ापा मनई रहेन, सास ससुर सोई गएन तो सोई गएन, का करी अब उनका हम? चलो ठीक है, और आगे? और तो सबके लइ गएन, हमार फुकनी उठाए लइ गएन। फुकनी? हाँ, उ लकड़ी इन्हें रखे रहे ना, लइ गएन, हमार फुकड़िए उठा लइ गएन। गजब औरत है, पता नहीं क्या क्या रिपोर्ट लिखाने आई है। चलो ठीक है। गहना गीठी सब उठा लइ गएन, हमार ताला तोड़ डाएन, हमार ताला। ताला तोड़ डाएन? हाँ, पेटी के। चलो ठीक है। कै दिन में साहब पकड़ के लउब्या? अरे कोई आम घास तो है ही नहीं, उसको हम पकड़ लेंगे। अब ढूंढेंगे, कहीं मिलेगा तो पकड़ेंगे। अब इस पे जांच करेंगे भाई। तो जल्दी से जल्दी जांच करिए साहब, काहे से हमरे घर कुछ बचा ना बा, राशन पानी सब उठा लइ गए बाटे ना। तो एक काम करो, तुम यहीं थाने पे रहो, जो है अपना खाना पीना यहीं पे खाना, यहीं पे सोना आराम से, ठीक है? अब तो जौन हमरे घर मनइवा बाटे, उन्होंने बुला ली फिर। पागल हो, यहाँ भंडारा थोड़ी चल रहा है। तो साहब, हमका अकेल खनवा पिनवा देंगे तो हमरे सास ससुर का करिहैं, हमरे आदमी का करिहैं फिर? चलो ठीक है, मैं देखता हूँ, कुछ करता हूँ। ठीक है साहब, हमरे लगे फोन कर दइहैं, ठीक बा साहब? हाँ, नंबर हम यहाँ रखे हैं ना तुम्हारा, फोन कर देंगे। तो साहब, को भेज देंगे ना हमरे घरा। चलो ठीक है, हम संदेश दिलाएंगे। ठीक बा साहब, नमस्ते। नमस्ते। अरे साहब, एक जरूरी चीज लिखावे भूलिन गए हैं। बताओ, अब क्या छूट गया है? साहब, टुटाई सैंडल रखे रहे और सोचे रहे कौन सिलाई पहिनब हम। पता नहीं कहाँ कहाँ से लोग चले आते हैं, सैंडल की चोरी लिखवाने चली आई हो। साहब, अगर हमार सैंडलिया मिले ना तो हमका जरूर हमरे घरे पहुँचा दइहैं। चलो ठीक है, एड्रेस भी बताते जाओ। टिहुड़ी लिख लें, चौबेपुर। ठीक, जाओ। साहब, सुध कई के देख लेंगे, अपन ध्यान दे देंगे। अरे जाओ, हमें यही काम नहीं है, ठीक है? तुम्हारी टुटही सैंडल ढूंढेंगे हम, चोर पकड़ेंगे, मिलेगा तो फिर देखेंगे। उठाइए ना। हेलो, हाँ, क्या? कैसे हुई चोरी? एक मिनट। हाँ, अच्छा, चलो ठीक। साला कितनी चोरी हो रही है, कुछ समझ में ही नहीं आ रहा है। इतना शातिर चोर कहाँ से आ गया? उठाइए ना। हेलो। हेलो, हाँ साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बताइए। साहब, हमरे घर में चोरी होइ गए बा। चोरी हो गई है? हाँ साहब। एक मिनट, नाम बताओ अपना। नाम रामकल्ली। रामकल्ली। हाँ, गाँव? तकिया बहादुरपुर। तकिया बहादुरपुर। किस चीज की चोरी हुई है? साहब, कुछ बचा नहीं ना, सब लूट लइ गए हमार। अच्छा, पूरा घर साफ? हाँ साहब। चलो ठीक। साला चोर का आतंक इतना बढ़ गया है, कुछ समझ में ही नहीं आ रहा है। कहो झेंगुर। झिंगई ना बा, होश बोले नहीं, मारब एक कंटा। अरे तो ठीक है, चमड़ा क जमाना, ठंडी लागी है, लड़खड़ाइन गे त का भवा? अरे तो तई आराम से मिल जाई है चीज। अरे तो हमार बस ना चलत, नहीं गटइया दबाइ दीन ना, चला जाते हैं एकदम से। अरे लौंडे, अपने सरदार के असर न करे चाही। तब का करी, इहे मिजउबे करबे कि औरे कोनो काम होई? पहले शांत से सुना, आराम से, एमू आवा, नीचे आवा। थोड़ के आराम से बोला, नहीं आवत जात मनई देख लेंगे ना, पेल के बहाइ देंगे हमका तो कहीं। के बात ना है? हाँ। सुना, हमरे लाइन से चला, जोन दिमाग हम बताऊ, वो काम कर्या। हाँ। सुनता है? हाँ, सुनत ही, बहिर थोड़ी ही। ई करे का तोहका। हाँ। ठंडी के माहौल आइन गया है, दाब के ना। का करी, गाँव गाँव पैरा भेजवाइ दी कि लकड़ी? मारब एक कंटा ससुर नाती वही। अरे ठंडी आ गया, तपिहैं ना सब। ससुर हमार बतिया सुनबे कि नहीं तू? हाँ तो बोला। ठंडी दाब के आ गया है, आराम से जैसे जैसे हम करी वैसे वैसे करे। यह बिना यह ठंडी में कौनो पब्लिक उठे ना, आपन बिस्तरा छोड़ के कबो, मतलब कतौ न जाए, चाहे जस घर साफ कर दिया, लूट लिया पूरा। अच्छा। मुला चीज है। का? कौनो साधन जुगाड़ नहीं कीनी है। साधन का बतावता, जहिन के घर में चार चक्का देखे होए, होइ गया जुगाड़। अरे तो का तोहका चबिया लगाए खड़ी कह रही है चार चक्को के? अरे लगाए के ना खड़ी है, लकवा तोरे तो उबे करत तोहका। चला ठीक है, इतना तो कर लेब हम। हाँ, चला जाए फिर। पहले उठ के देख ले, आरी बगल मनई है ना कौनो। अरे यार सरदार, गलती होइ गई, जो ना घूम के देखत रहे तोहरे ऊपर गिर गए। ना रे, गोल में चुक गया, मन कहा था मैं, अरे वह चल निकल चुपे। हम तो कहत है तू जाबे, बूढ़ पुरनिया है, पता लाग उठा के भाग ना पउबे। तू यहीं बैठा, हम अकेल जाते लूट के आउब कुल। ठीक है? अरे तो कैसे पता लागे हमका? अरे तो अड्डो पे तो ही आउब कि हम अकेले लेके भाग जाए। या फिर जल्दी आया। ध्यान रखे आप आए। ठीक है। अरे माई रे, कौन आ सारे का जोन देखात ना है। अरे माई रे, हैं? तो यार हमार बैगियो बदल गई का? कौन उमगा यार? अरे भगवान हो, अरे यार बैगियो लइ गए हमार। ओए, बैग धर ला। का बा साहेब? साले पैसा चोरी करके भागा है? नाहीं साहेब, पैसा ना चोरी करी हम। अबे मूड मत खराब कर, बता दे रहा हूँ, बैग यही है। साहेब, हम परदेस से आवत हैं। कपड़ा कैसे चेंज कर लिया इतना जल्दी, हैं? साहब, हम चोरी ना किए। शांत। पहले ये बताए, पैसा कहाँ से पाया तुम? साहब, कतौ ना, हम परदेस से आवत हैं। परदेस से आ रहे हो? हाँ साहब। चलो अभी थाने चलो तो बताता हूँ कहाँ से आ रहे हो, कहाँ जाना है। चल। साहब, पहले ना घर जाए थे। साले चोरी करता है। साहब, मेहरारू लड़कियाँ, हाँ। झेंगुर भाई, काम होइ गया। ससुर के नाती जितना बता दीन, हमार सरदार भाई नाव है। अच्छा सरदार। ये है, ये 5 लाख की डीलिंग रही ही। 5 लाख का? हाँ। का सरदार, एको दाँव सांसो ना लिहा। का सांस ले, जान ला, हम इहो जान रहे हैं, एक दिन हमार नाम रोशन करबे तू। अरे, उ तो जौन हम करबे के, तो हेमा जौन आटा हम तू आधा आधा मालिक ही। हाँ, नाही, हम सेठ ही, 50-50। सेठ? अब हेमा सेठ कहाँ से पैदा होई है? अरे, यहाँ ना, जे डीलिंग हमका दे रहन करे के। अच्छा। हाँ। मतलब अब 2.5 लाख हो ले लेंगे, 2.5 लाख तो। हम? 2.5 लाख में आधा हमारे ता होई है। शांत रहा यार, पहले सेठ बोलाओ तो बटे। ठीक है, फोनवा करके बुलावा जल्दी। वैसे झेंगुर भाई, सासू के नाती होश बनाओ ले ओकरा। झुराई भाई, कहता तो एकदम बैगिया खोल के देख ले। तो का साले सरदार कहता ही ना, मारा पे के अद्धा फूट जावे वहीं। हेलो। हेलो। हाँ सेठ, आवत है? हाँ, आवत है। भैया, थोड़ा जल्दी आओ, काम होइ गया है आपके। ठीक है। ठीक है। का हो झेंगुर भाई, झुरई भाई, सबका ऐसे आप पे अड्डा बता देता ना, कौनो ऐसे पुलिस बुला के पकड़वा देंगे हमका तोहका। इतना तेज गचगचा जे ना, वो खींच दे भाई तोहरे में, यो जान ले। लावा द्या। हमका पता रहन झुरई, तोरे अलावा और केहू काम न कर पाए। माहिर है सब काम ना हम। तबे तोका देहे ही डीलिंग ना। मैं आधा आधा बाँट लेन जाए। का भवा? एमन तो निछानी सब कपड़ो पड़ा, ई सब का टिकुली उकुली निकलती है। ए चेला। अरे हम कहा थे पूरी बैगिया कुरेक देखा, अंदरवा होई। निछान ई सब का भरा, पहले जवाब दे, हमका बताई तो का। निछान कपड़े तो है यार एमन। तू सेट खाली कर, पहले बताई। यार, निछान कपड़े यार, एको कतहूँ कुछ दिखाता है। अरे अंदरवा हो झेंगुर भाई। अरे का हुआ, जमीनिया में फोड़ के चला जाए? धन कहाँ गा? बैग कहाँ गई वाली? बैग हमका का पता, ये बैग ये कह रहे लूट के लाओ कि ये ले आए बाटे हम। झेंगुर। हाँ सेठ। तोसे ई उम्मीद ना रहिस हे, समझे कि ना? एकर ल्या, हमका माल चाही, समझे कि नहीं? चाही जैसे चाही। माल कहाँ का बोल? नाहीं तो पकड़वा दे पुलिस का, दोनों जने लुआर धरबे, फिर कतहूँ कुछ कह न पउबे। बता जल्दी। अब बताई सेठ, हम जब एकर लइके आवत रहे ना, हाँ। तो रास्ता में एक मनई हमसे टकरान रहन है। कौन में गाऊ? अब हमका का पता कौन में गाऊ, हमका लागत वही बैग गए बदल। अरे का मोतियाबिंद छाई रही तोहरे? अरे बाप, पुलिस खदेरे रही हमका। यहीं से तो होगा कहे आँख खोलवा ले साले के। एक उठा चुप्पे चल, ओका हेर। अब चला देखाई कहाँ लड़ा रही। चल दिखाओ हमका जगह। भाई मिले के चाहिए, बस बता देते ही हम। सेठ शांत रहा, मिले। ठीक है, जल्दी से। चल जल्दी। बस साले कितना टाइम लगेगा अभी? साहब रुका रहा है 10 मिनट और, हो सकत है जान पैसा के चक्कर में यहीं जरूर। चलो देखते हैं। सरदार, देखा, तोसी कहत रहे ना कि बैग हमसे वही रास्ता में लड़ा रहना आदमी। साहब, आ गया। माल है। माल है ना? आओ, चलिए। ए, रुक। कहाँ चले? हैं? कहाँ चले? घरे जात रहे साहब। साले, ये करता है, हैं? साहब, ई रस्तों में बैग गिरी रही, उहे यहाँ लग जात रहे घरे पहुँचावे। साहब, हमारा बैग मिल गई रही, हमारा बैग। हाँ, चलो ठीक है, तुम जा सकते हो, जाओ। ये बताओ। हाँ साहब। ये बैग कहाँ से चोरी किया? साहब, यहीं गिरी रही, चोरी ना के हिले। झूठ? झूठ बोलोगे? ले चले थाने। साले, फोन आया था कि हमारा जो है पैसा चोरी हो गया है। साले, चोरी करते हो तुम लोग? साहब, देख ले, हमारा पैसा वैसा थोड़ी बा, हम दिखा देते हैं आपका। हाँ, हाँ, दिखाओ। हाँ, हम बुद्धू हैं, हैं? ये पैसा पहले देख लिए थे, जब उसको पकड़ के लेके गए थे तभी। ठीक है, चलो थाने दोनों लोग, अभी बताते हैं वहीं पे। चल। इतनी आदत गंदी है, काहे चोरी भी ना करते बे तै? साहब, नहीं है, हमारा सरदार है, झेंगुर, उ झुरई। क्यों भाई, तुम सरदार हो? अरे नहीं साहब, हम सरदार न भाई। अच्छा, चलो ठीक है, तुम निकलो। नौटंकी में नाची थे बस। चलो निकलो तुम, इसी को ले जाएंगे साला। ए, झेंगुर। हट, हट।